ए बचवा, ए बचवा, ए सुना, सुना, सुना बचवा। का चाचा? का बचवा, कहाँ जाता है? जात ही काका कादीपुर। हमहू बचवा जाब अखंड नगर। हाँ। सूरपुर तक लिया चलता। बैठे चाचा। बहुत बड़ी पुण्य पबो भैया, लिया चला। चला बैठे, जल्दी देर होत है। चला। आओ। बचवा। हाँ चाचा। तोसे कुछ बात करवइया है। बतला चला चाचा। रचकी खड़ी करा। खड़ी करी? हाँ, हाँ, खड़ी करा। अरे चाचा, बहुत लेट होत हमें। अरे खड़ी करा, प्रेम से बतला लिया जाए, हाँ। बताओ। अरे हम ई कहत ही। हाँ। का तोहरे निगाह म कौनो बियाह बा? कैसे, लड़की चाही कि लड़किया? नाही, लड़की। आपके लड़के उड़के हैं का? नाही। हाँ। हमार लड़के ना होई। हाँ। हम आपन शादी करवइया है। आपन शादी करबे? हाँ बचवा। कहो दादा, यही उम्र में तोहे चार गो चैले चाहे, तू बियाह करबे राजू? तोहार बियाह के उम्र रह गई बे। बचवा, ना जानता है। हाँ। अगर बियाह न कइ लेब ना तो हमार बुढ़ाई कैसे पार होए? हाँ। हाँ। तो तोहार अभी तक शादी उदी नाहीं भई रही का चाचा? अरे बचवा, शादी तो भई रही। हाँ। बहुत सुंदर मेहरारू आए रही। हाँ, तब एकदम का? जैसे परी। हाँ। लेकिन का करी बचवा, अब इतनी दुष्ट रही उ कि छोड़ के हम्मे चली गो। छोड़ के चली गई? हाँ, हाँ। तो कैसन उ दुष्ट रही कि तोहइ में कौनो कमी रही चाचा? अब बचवा का बताई, सोचत है काठी कौनो बियाह कराई दे। हाँ। हमरे धन दौलत खेती बारी कमी नाहीं ने। हाँ। हाँ, कुल आजाद बा। हाँ। हाँ बचवा। तो जैसे हम ई जाने चाहते हैं, काहे कुछ छोड़ के चली गई चाचा? बात तो सही है। भैया, जाने के मतलब यही बा। हाँ। थोर हमार आदत खराब रही। हाँ। साँझवा के एक घूँट पी लेत रहे। अच्छा। और पी के आई तो ओका जौन बा, दू चार बात बोल देत रहे। उल्टा सीधा बोलत रहे, का हाथ मारे दिए? नाही, नाही, मार ओर नाही देत रहे। हाँ। मुँहा से निकरि जाए अड़बंग सड़बंग, तो ओका जौन बर्दाश्त न होए। हाँ। और हमका लागत ही नाते उ छोड़ के चली गई भैया। तो छोड़ के चली न जाए, बताओ, तोहार आदत खराब, तू दारू पी के अउबे, सर सामान घरे न ले अउबे, पी के मस्त रहबत, कई दिन तोहरे साथे रहे। बात तो सही है। तो बचवा, ई नाते कहत ही ना, एक ठी हमार बियाहवा करावा, हमारो बुढ़ाई पार होइ जाए। चाचा, हम शादी राम घर जोड़े न होई, हम बियाह हुआ ना कराए, जाने, हमें जाए दे, चले खोई चला बैठे, नाही तो हमें जाए दे, हमें लेट होत। अरे नाही बचवा, लिया चला, लिया चला भैया, लिया चला। चला। बैठे। चला। ए, ए, बचवा, बचवा, ए, बचवा। का चाचा? यहीं 2 मिनट खड़ी करा भाई तो। अरे, अब हम खड़ी नहीं करा। अरे, यहीं छाँव खड़ी करा, 2 मिनट। अरे राजू, तू नरक फाने, हाँ, मैं ये तारीख छूटी जात कादीपुर में। खाली 2 मिनट और समय दे बस बचवा। अरे राजू, हम तोहका बैठा है, पछतात है, बतावा। खाली 2 मिनट और सुन ले बस, चलता कहाँ तब भैया? बतावा राजू। बचवा, हम ई कहत ही। हाँ। भाई भौजाई केहू के होते नाहीं। काहे के नाहीं होते? अरे भैया, नरक होइ जात हमार। नरक काहे के होइ जाए, जब प्रेम से रहबत काहे के ना होइहे? बड़ी अच्छी बात। नाहीं जानता बचवा, न सोझे खाना देत हन, न सोझे पानी देत हन, इहे जान हमार नरक होइ जात बा। तोहार आदत गड़बड़ हो तब न सोझे देत होई खाए पिए के। बात तो सही है। नाही बचवा, ऐसन कौनो बात नाही बचवा, लेकिन इही नाते कहत ही ने हमार बियाहवा कराई देता, अगर एक लड़के, दुइ लड़के ओकरे साथे रहबो करे, तबो हम तैयार है। देखा काका, हम बियाह के ठेकेदार ना होई, हम शादी बियाह ना कराए तो हमें जाए दे, हम इन्हन कुछ मतलब ना रखी। अरे बचवा, अगर कराई देबा ना, बहुत बड़ी पुण्य पाइबे। अरे राजू, तोहका बियाह कराए पुण्य पाई? तोहार राजू अवस्था देखा था, 60 साल के उम्र होइ गई, हम तोहार बियाह कराए पुण्य पाई कि और सराप पाई? अरे बचवा, अगर हम कुर्तवा धोतिया निकार दे, पैंट शर्ट पहन ले ना, तो एकदम जवान ऐसा लागी थे। हाँ, तू हीरो लागे लगबा। उमरिये कतौ चली जाए, पैंट शर्ट पहन लेबा, तू जवान होइ जाबा। नाही बचवा, हमार बियाहवा करावा। देखा चाचा, इधर कुल चक्कर ना पे, हम जाते हैं, मैं जाए दे। ए बचवा सुने, हमरे जान था पक्के बियाह के 8 बीघा खेत बा। तो का करी 8 बीघा खेत पे? सोचत ही हमरो वंश आगे चले लागे, अगर बियाहवा कराई देबा तो। अरे तोहरे भाईवन के वंश चलत होई, तोहरा ही वंश है, ओका मान लक हमरा ही वंश है। बात तो सही है। अरे नाही बचवा। बुढ़ाई जाए राजू तो हम छट गया ना, बियाह है, बियाह है। यह तोहार सहूर रहा हो, तोहार मेहरारू छोड़ के ना जात। अच्छी बात कही आप। अरे बचवा, बियाहवा कराई दे हमारा। अब पछतात है। हम कइयो जनस जा कहे। राजू। ए बचवा सुना, हम कइयो जनस कहे लेकिन केउ कराई नहीं पाएन। अरे हमहू न कराई पाए चाचा, हमें जाए दे। अरे बचवा सुना, ए बचवा, ए। गजब बेइज्जती। बताओ। हम ई कहत ही, हाँ। जब एका कपड़वा उतार देब ना, लवंडा से लागी थे। अरे तो लवंडा लगबा तो हम का करी भगवान? तू तो राजू हमें डिस्टर्ब करता है, हमें जाऊ ना देबा। हे बचवा, हे, हे, सुना, सुना, हे बचवा, सुना, सुना। का राजू नरक फाने है, बतावा। बियाहवा कराई देबा तो एक बियाह तोहरे नाव से कई देब हम। अरे राजू, हमें तोहार खेत ना चाही, हम दलाल ना होइ बियाह करा के खेत ले लेबै। हमें जाए दे राजू। का राजू, एक एक परा है। का बताई, हमार बियाह न होए लागत बा, बड़ी समस्या बा। कइयो जने से कहे, केहू सुनता ही नाहीं है। टाइट साधन मिले रहा, वो चलग, हमका पार ले जाए करे अब बियाह के चक्कर में।